गेहूं बेच के ना तोरे लिए रसियन बोलाउब, तू रसियन साथे मजा मारे। दोस्त, तू हमें इतना मानत है? और का, तोहका ना हम छठ छठ रसियन मंगाई देब, अपन लइके नाचा, खेला खाया, मौज मारा। हाँ, जल्दी जल्दी बीने। कौन है रे? अरे बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया खाला लपसी, केहू से कम न पतोहिया पिए पेपसी। बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया खाला लपसी, केहू से कम न पतोहिया पिए पेपसी। अरे, और कौनो गाना नाहीं आवत तोरे? हमरे यही गाना आवत है, अगर तोरे कौनो गाना आवत है, बतावा, ओका गाई। अरे, भजन ओजन गावा करा कुकुरऊ हो। अब भजन गाई? भजन गाई। हमरे ना एक ना भजन बहुत बढ़िया आवत है। सुनाऊ। सुना देई? हाँ, सुनाऊ। अरे, ताला में चाबी डाली दा, ताला में चाबी डाली दा, ये हो करेजा, ताला में चाबी डाली दा। का रे, ई भजन है? हम तो ये जानत रहे भजन है। अरे, ई भोजपुरिया गाना आवे, भोजपुरिया। चला ठीक है, तू सुना दे कौनो भजन हमरे। हे देखा, हमरे आवत आवत ना है, सुन पहिले। हाँ। आज है रामनवमी, हम जात है कलश यात्रा में। हाँ। और तैं जाए के खेते में ना रखावत रहे, गाँव के जवन लड़कियन बाटे ना, जइहे एक्को बाल बीन ना पावइ। हाँ ठीक बा, एक बाल ना बीने देब। हाँ, जाए के रखाए, हियाँ गाना और भजन जिन गावा। अरे माई, तू टेंशन जिन ला, तू जा, हम जात ही। ठीक बाटे। हाँ, जा। हाँ। हाँ, जा। अरे बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया खाला पेपसी, केहू से कम न पतोहिया पिए पेपसी। दोस्त, ए दोस्त, उठा। ना उठबा त ना, अब्बे तोर हम नगाड़ा बजाई देबै। सैया ड्राइवर खिलाड़ी हवे बड़का, बोलेरो के चाभी से खोल देले नलका, बोलेरो। का मारता भाई, तू का मारता है यार? ई तू काउ करत रहा? सोवत है, तोरे देखात ना बे? ऐसे सो जात है? और का, हमरे यहाँ ऐसे सो जात है। एक बात बताई? हाँ। चलबा बाल बीने? हम बाल बीने जाब? तू आ भिखारी, तू आ गरीब, तू जा बाल बीने, हम है करोड़पति, हम बाल बीने न जाब। तू बहुत बड़का करोड़पति है। और का, हमरे 52 बीघा पुदीना झुरात बा और 53 बीघा गेहूं झुरात बा। तोहरे इतना खेत बा? और का। कहिए से? कस कहिए से? हमरे बचपन के हमसे खानदानी रही सही। तोहरे बाबू खानदानी गरीब रहन, कहिए से तोहरे इतना खेत होई भैया? हमरे बाबू गरीब रहन, हमरे आजा पुरखा वो सब अमीर रहन। कुल छोड़ा, एक बात बताई? हाँ। अगर बाल बीन के बेचबा ना, तोहार कुल सपना पूरा हो जाए। बर्फ खाबा, कुरकुरे खाबा, गुल मिट्टी और नया नया कपड़ा ले लेबा। हम बताई हमार का सपना है? हाँ। हमार ई सपना है शाहरुख खान, सलमान खान के मार के ना हम शाहरुख खान, सलमान खान बन जाई। हाँ, तोहार यो सपना पूरा हो जाए। अगर बाल बीन के बेचबा ना, बहुत बड़का बड़का हीरो बन जाबा तू। ससुर भाग जा ना भाई, एक राफ्टा मारा, तू जा अपन सपना पूरा करा। अच्छा, कौनो लड़की पटाए बाटा? हम लड़की पटाए हो कि ना पटाए, तोसे मतलब नाहीं ना, तू जा ऐसे। अगर पटाए होबा ना, ओकर पूरा खर्चा पानी निकल जाए ऐसी। का बात करता? हाँ, पूरा खर्चा पानी निकल जाए। उ जवन मांगे ना, ओका तू देवाई देबा। हमार गर्लफ्रेंड है ने, हाँ। उ ना कहे हमका चला मॉल से शॉपिंग कराओ, कपड़ा देवावा, तो ओका देवाई नाहीं पाए, हमरे लिए पैसा नाहीं बे। हाँ, तो वही नाते कहत बाटी, चला हमरे साथे, बाल बीने जाए दुनू जने, और उ जौन जौन मांगे ने, कुल ओका बेसाई दिया। सही कहते हैं यार, पक्का सपना पूरा हो जाए ना? हाँ, पक्का पूरा हो जाए। तू यही गाँव के ना सबसे बड़का करोड़पति बन जाबा। झूठ नाहीं बोलता है ना? अरे विद्या माई के माछ, हम झूठ नाहीं बोलत बाटी। चला ठीक बा, हम बोरिया लेके आवत है, जानते हैं, तोहार बात मान के चलत ही। अगर हमार सपना ना पूरा भा ना, हम तोहार फिर जौन है सपना पूरा कर देब। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। हाँ, हम तुरंत आवत है। हाँ, आवा, आवा। हाँ, तुरंत आइए। आवा, आवा। चल जाई। हाँ, ले लिए बोरियो। हाँ, ले ले। छोटवार बा, बड़वार? अब बड़ा ले, बड़ा, तोसी बड़ा ही होए। हाँ, नापा। नापा। हमार देखा तोहरे वाली से बड़ी बाटे। हमार बड़ी बे। अरे भाई, नाप ला, देखा केकर बड़ी बे। हाँ, नाप ले, नाप ले। हमरे में ज्यादा आए, तोहरे में कम आए। हमार बड़ी बे। कौनी ओर से बड़ी बे, आन्हरा सारे देख। हमार देखा चौड़ी बे। हमार बड़ी लंबी बे, देखा। तोहार बड़ी बे? हाँ। तोहार बड़ी बे? हाँ। दे ससुर नहीं ते। पकड़। कैसे यार, बेईमानी करता तू? बेईमानी नहीं करते, ठीक बा? तू ओका ले, हम एका ले। अब दिमाग तुम्हारे बताए, तोका करोड़पति बने के? हाँ, तू छोटा, हम बड़ा ही, ठीक बा? जे बड़ा है, वो बड़ा ले, जे छोट बा, वो छोट ले। बड़ा है तो मतलब गद्दारी करबा तू, हैं? गद्दारी नहीं कर, ठीक है, तू दोस्त है ना? हाँ, ठीक, चला। तू हमार जुठारा खाए रहा, नहीं खाए रहा दाएं? तब बाद स्कूले में खाए रहे। हाँ, तब दोस्ती पक्की है। चला, ठीक बा। अब। तू अपने सेटिंग से बहुत प्यार करत है। और का, हम अपने सेटिंग से बहुत प्यार करी, जानते हैं। हाँ। और उनसे हम ना बियाह करब, हम ना सपना देखे हमार उनकर जब बियाह हो जाए ना, हमरे लड़किया पैदा होए ना, अपने लड़किया के लाल के जूता, लाल के मोजा, लाल के कपड़ा, लाल के सैंडल, कुल चीज लाल लाल देवाउब। अपने मेहरारू को ना बढ़िया बढ़िया जगह घुमावे ले जाब। ए, तब तो लड़कियो लाल लाल पैदा होए। हाँ, और का, हमार लड़किया ना खूब लाल के एकदम गेहूं के नाई पैदा होए। अपने सेटिंग के बुलावा, देख लेव जाए। हमरे सेटिंग देखबा तू? हाँ। तू टेंशन जिन ले, उनका हम बुलावत हई, तू देख ले, ठीक है? निक बाटिन? और का, बहुत निक है, एकदम जैसे जान पड़े ना, हाँ। एकदम गेहूं परी। मतलब लाल लाल हिन? हाँ, लाल लाल हिन एकदम यार। बुलाओ, बुलाओ। देखबा ना, हाँ। तो उनका पहचान नहीं पाबो कि इंडिया के हन कि इंग्लैंड के हन, एकदम गोर हिन हो। एकदम गोर? और का? हाँ, जैसे पाउडर। अरे पाउडर ना यार, हाँ। वो अंग्रेज देखे है, अंग्रेज। हाँ, हम कहाँ देखे, हम कतौ बाहरे गए नहीं। अब बाहरे ना गया, टीवी में देखे होबा। हाँ, हाँ, टीवी में देखे ही। मोबाइल में देखे होबा ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो वैसे बाटी हमार रानी, हाँ। अंग्रेज की नाई। Hello, hello. Hello. जानू। हाँ बाबू। कहाँ बाटू रानी? अपने घरे बाटी। एक काम करा रानी, जानता हूँ, उसरे में आवा। उसरे में? हाँ। चल ठीक है, हम तैयार होइके आवत हई। हाँ, उसरे में तैयार होइके आवा ना, तोका आज हम सरप्राइज देब। सरप्राइज? हाँ। चला ठीक बा, हम 2 मिनट के अंदर आवत हई ना। हाँ रानी, तू आवा। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, बाय। देखा, हमार रानी तुरंत तैयार होइ गइन। तहार सेटिंग बहुत मस्त बोलत है, जैसे कोयल है। कोयल नाई। हाँ, कौआ। कौआ नाई। हाँ। मुरैला। हाँ। हाँ, चलिए अब। चला। चला, उनका बुलाए, अब भैया जी देख लिए। चल। लेकिन ना, हमरे घरे जिन बताया, हमरे माई ओई से। हम केहू से ना बताऊ। अगर हमरे माई ओई से बताई देबा ना, हाँ। माई हमरे कही ना गाड़े तो यही कुल करत है, लड़की पटाया है। अगर तोरे सेटिंग के ना, हाँ। एक छोटवार बहिन होई, हमरो सेटिंग कराई दिया। नाही, ओकर बहिन ज्यादा छोट बा। अच्छा। हाँ, और तू बुढ़वा, ओकर बहिन निन्हवार बा। अबे हम 16 साल के ही। तू 16 का है ना? हाँ। तो ओकर बहिन 12 साल का है। ठीक, ठीक, चल। हाँ, चली। ए, चला जल्दी से बीन लिया। हाँ, एक जानते हैं, हाँ। अब बुढ़िया बा, ओकर काकी लागे हमरे सेटिंग के। हाँ। हाँ, ओकर का सेट कराई तोसी? नहीं, नहीं, ओसी ना सेटिंग करब हम। ओकरे काकी से ना सेट होबा? नहीं। चला तब आवा। आवा, चला बिन करोड़पति बना जाए। अरे हे, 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 कहाँ जात हू? का हुआ रे? कहाँ चल परू? तोरे भतारे खियाँ जाते, चलबू? हाँ, चला, चला। चला। हाँ, चला, कहाँ जात हू? साफ साफ बतावा। जात ही दुकान पे शैम्पू लेबे रे, और कहाँ जात ही, बिलाइत का? हाँ, तो पैसा तो हम ले आवत ही। तू का करे जाबू उतना दूर घामे में? तू रेंगत रेंगत जाबू, हम जल्दी जल्दी फैल के जाब, लइके चली आउब। जानू हमार बार देखत हो कइसे लठियान बा, बार धोए के है। हाँ, तो हमहू चलत ही ना सथवा। तू का करे जाबू सथवा, हमार बॉडीगार्ड बन के जाबू का? बॉडीगार्ड ना बन के जाबे, लावा पैसा तो हम ले आवत ही। स्कूले कही थी साथे चला, तब तो ना जातू, बस्ता फेंक देबू, कहबू हम पढ़े ना जाब। अब हम दुकाने जाते साथे साथे चलबू। हाँ, तो दुकाने पे खाए वाला सामान मिलता है, स्कूल में उहे डंडा, उहे डंडा। हाँ, तो ठीक है, हम खाए वाला सामान ले आउब, जा घरे। हमहू चलब भाई। कहा तई तोहे ना जाए बे रे? हम चलब कहा तई ना। काव करे ते हर बतिया जिद करे लागत है ना, काव करे बताऊं? हम दुकाने जाते, बिलाइत थोड़ी ना जाते कि हमरे साथे साथे चलबे बॉडीगार्ड बन के हमरे साथे। हाँ, तो वो बिलाइत ना चलत ही, दुकानिए पे चलत ही। राड़ हो आवा। हाँ, चला। चला आवा जल्दी जल्दी बिना, तहार कुल सपना पूरा हो जाए। कुल सपना पूरा हो जाए? हाँ। चला ठीक बा। अब बजरंग बली के नाम ले लिया, ओकरे बाद बिना। हाँ, जय बजरंग बली की। हम जौन है बाल बेच के अपने जौन है सेटिंग के सारा सपना, कपड़ा लत्ता, शौक सिंगार कुल जौन है ओकर हम पूरा कइ देई। इतना पैसा हमका तू दा। हम बाल बीन के ना जितना रुपया पाउब ना, हाँ। कुल अपने गलके में धइ लेबे, हाँ। तो कोइरपुर के मेला देखब। मेला देखबे? हाँ। हम तो जानते हैं, हाँ। वही तैयारी करते ही हमरे सेटिंग से बियाह हो जाए। अब अपने लड़किया के हम जौन है ना, लाल के जूता, लाल के मोजा, लाल के चड्ढी, कुल देवाई जब हमार लड़किया होई। अगर बियाह करे के होई ना, हाँ। तो तोहें चार पाँच बोरा बाल बीने के पड़े। चार पाँच बोरा में बियाह हो जाए? हाँ, एकदम हो जाए। सही बतावा। हाँ, तब तू करोड़पति हो जाबा। तहार सेटिंग तोसे बियाह कइ लेही, तब तोहरे लाल लाल लड़के होए। हम ना हाँ। अपने बियाह में डीजे ले चलवाइया ही और रथ ले चलवाइया ही और ना ऑर्केस्ट्रा ले चलवाइया ही और दुई बोरा बाली में हो जाए कुल। हाँ, हो जाए। हाँ। हमें नेवता देवे के नाहीं अपने बियाह में? तोका नेवता देब यार, तू रथे पे हमरे लगे बैठबा। तोरे दुल्हनी के बगली हम बैठा। हाँ, तू हमार दोस्त हा। हाँ। हमरे मेहरारू के अगर पप्पी उप्पी ले लेबा ना, तब कोनो दिक्कत ना रहे। नहीं भौजी, यहीं भौजी से पप्पी ना ले भाई। लेकिन एक एक बाल हियाँ बिनता है ना, हाँ। ऐसी थोड़ी सपना पूरा होए। ऐसी सपना ना पूरा होए। और का? हाँ, बगलिए वाला खेतवा केकर है? उ बगली वाला हमार है, ओमन का करबा? आवा बताओ तो, आवा। कहाँ वहाँ ले चलता आवा, है? आवा। कहाँ वहाँ रे? कहो तो सही, तू कस हमरे खेतवा में लइके आई है? हुआँ बाल कम रही, बिने में सैरात ना रहा। ये ना बोझे में कुल बाल तोड़ के तब सैराई, तब तार सपना पूरा हो जाए। लेकिन हमरे माई मारे अगर देख ले ना। अरे राव, हम दिमाग लगाई तोरब ना, तार माई ना जान पइहीं। हमार माई कह रहे, लखे रहे अपने खेते में से केहू बाल ना बिने पावे, तू यार हमरे बोझे में से तोरवावत है। अगर तू अपने माई के बात मनबा ना, तो अपने सेटिंग के सपना ना पूरा कर पाउबा। तो तोला, तोला, तोला। तुहू तोरा, तुहू तोरा जल्दी जल्दी। हाँ, हाँ, तोर भर ले, तोर भर ले। कुल में जानता है, थोड़ थोड़ तोरा जौने तोरे घरे वाले ना जाने पावे। हाँ। अरे, त का हमरे माई देखत हईं राजू? हाँ, बात तो सही कहा था। हाँ, तोर, तोर ना खूब भले जितना भर पावा। दोस्त, एक बात कही? हाँ। उठौता पूरा बोझवा, हम ले जाई धरे आए, तब मजे के पैसे मिल जाता है। बोझ धइ के अउबे? हाँ। तब तो जौन है सपना जरूर पूरा हो जाए ना। हाँ, हाँ, उठावा, उठावा। चलो, उठाई ले, उठावा, उठावा, उठाई ले। जा। जा, धइ के आवा, तुरंत धइ के आवा। दोस्त, तू गद्दारी कर दिया है। हम गद्दारी नाहीं किहे दोस्त, तू जानते हैं, संभाल नाहीं पाया। हमार मामा एका मेला समय टोपी बेचाए रहे, हमार टोपी बिगड़ाई दिया तू। एक काम कर, तोरा, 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 तोरा। ए, हाँ। केथा बरे बोलाया? तोका हम सरप्राइज देवइया ही। हाँ, तो दा ना सरप्राइज। सरप्राइज देई? हाँ। हे, हटा, हटा। हे बा, हे देखा। ला, का हुआ है? इहे सरप्राइज है। अरे नदीगाड़ू, हम तो सोचे कौनो बढ़िया बड़ा सरप्राइज देबा। ए तू गेहूं के बाल तोड़ तोड़ जौन है, हमइ अमीर बनउबा, हमार हर एक सपना पूरा करबा तू। पहले बतिया हमार सुन लेबू। सुनावा। गेहूं के बाल तोड़त ही ने, ओकरे बाद बेचब, फिर हम तोसे शादी करब, बियाह में डीजे लाउब, रथ लाउब, बाजा लाउब, बढ़िया से ऐसे ठिच्चिक ठिच्चिक नाचत के आउब, और तू बालकनी में से अपने छते पर से ना हमका लखबू, कहबू, "सजन तू आजा, आजा, बैरिया आजा।" अच्छा, अच्छा, सजन तू आजा, बैरिया आजा। हाँ। एका बाल तोड़बा, बेचबा, पहले कितने बेच लेबा? पहले हमार बतिया सुनबू। हाँ, सुनावा। हम तोरे घरे बारात लेके आउब, घोड़ा बैठ, ठीक बा? अच्छा। वहाँ से तू छते पर से हमका लखबू, हम तोका लखब, ओकरे बाद तू ऐसे तू डांस करबू, हमहू डांस करब। हाँ। तोहे का लगत हम तोसे बियाह करब? अरे भाई, काहे ना बियाह करबू? हम जानते हो, एक प्लान सोचे ही। का? जब हमार तोहार बियाह हो जाए, जब लड़के पैदा होए ना, ओकर लाल के जूता, लाल के मोजा, लाल के चड्ढी, लाल कपड़ा देवाउब। Just shut up, okay? नदीगाड़ू ना आई तो अपना हियाँ बाल बीनत है और हमें बनावे सोचत है रानी, हमार पूरा ख्वाहिश पूरा करबा। ये बाल बेच के 20 रुपया किलो गेहूं बा। बतिया सुनबू, हमार दोस्त जानते हमसे काउ कहे से, बाल बीन के करोड़पति बन जाबा, अपने गर्लफ्रेंड के सारा सपना पूरा कर देबा। दोस्त बतावा। अब भौजी, ये तहार जितना सपना होए ना, कुल भैया पूरा कर दी बाल बीन के। एक चप्पल मारब ना, ठीक होइ जाबा, नदीगाड़ू, जौन उनका उल्टा सीधा काम सिखावत हा। अब पगलाए की बाटू का, इतना बढ़िया दिमाग बताए बाटी करोड़पति बने के। अच्छा, अगर सब ई बोझ बेचे करोड़पति बन जाई ना, तो सब अपने घरे में इहे कुल करे, बाहर कमाई ना जाए विदेश उदेश, समझे? अब तोहई बने क होई बना, नहीं हम तो बन के रहब करोड़पति। फालतू ना बोला, हमार दोस्त है, ए दोस्त, तू तोरा। हाँ। अच्छा, शैम्पू ये लइबो? हाँ, लइबे। अच्छा, चला भाई, माई के लगे ना हम बड़का शैम्पू देवाउब, डव वाला शैम्पू देवाउब। कह दे माई हो गई रे खेते में ना अपने बॉयफ्रेंड से मिलाई। हाँ। के आई? ई हमार बहिने छोट। एका मरतू नाहीं का? मारी तो बहुत एकर आड़ी के। रिकॉर्डिंग करे। एका सुबह शाम मार सही कह रहा करे। कौन है रे? तहार आँख फूटी बे, देखत नाहीं बाटू। अरे मोरी माई रे, करे कुल हमरे तो बाल तोरत है, एक बोरा भर ले तोर के। हाँ काकी, हम बाल तोड़ के करोड़पति बनब। करे है नदीगाड़ा। हाँ। तोका हम घरे काउ समझाए रहे, तोका कहे रहे ना, खेते में कौनो गाँव के लवंडा ना जाए पावे, एको बाल ना तोरे पावे, हियाँ तोरे आँखी के सामने तोरत बा, ते काउ करे है? माई, हमार दोस्त है, जानता हूँ, बाल बेच के ना करोड़पति बने, और हमहू सिखाए, देखा, हमहू बाल में तोरे ही। अपनन में तोरे है? और का, अपनन में। हे भगवान, तोहरी अस ना जेकर बेटवा पैदा हो जाए ना, ओकर जिंदगी सही में नाश हो जाए। तू कह रहा हू ना, एक बाल केहू जिन बिने दे, तो हम एक बाल ना बिने दे, बाकी कुल बिने दे। काकी हो, हम दू जने मिलके ना बहुत बड़का करोड़पति बनब। अंबानी के बाद हमरे दू जने के नाम आए। हाँ। बाल बेच के, बाल तोड़ के। और का? हाँ, हाँ। अरे करियाऊ, इतना दिमाग होता नहीं, अबले कमात होता, बियाह भो, चार लड़के भो तो, हे, जिन तोड़ तो हन, तोड़ बेटा। भाग हियाँ से, भाग घरे, भाग अपने घरे, जो भाग। दोस्त, तहार माई भगाओ नहीं। नहीं, तू भागा जिन, तो तू तोरा का डेरा था, तोरा? हाँ। तू तोरा? ये हमरे मामा ने टपिए भाग जात बा। हाँ, हाँ, तोरा, तोरा, तोरा। ते तोर बे मन में ना। और का? ए दोस्त, ए, हाँ। जानते हैं बाल तोरे सहरा है ना, बोझ बहुत उठा, बोझ उठा ले, उठा ले, लेके भाग ले। लेके जा, लेके जा, लेके जा। अरे मोरा माई रे, मारा था तू नाश करवा देता, पूरा बोझवा ढोवा देता है। माई, हम करोड़पति बनब, अपन सपना पूरा करब, ठीक बा? एक लड़की से हम प्यार के, उसी लव मैरिज करब, ओकरे साथे ना गोवा हनीमून मनावे जाब और रसियन मंगाउब, रसियन छह ठे, 6-6 हजार वाली। चली बताओ, ई के है? हाँ, बताबू? अरे, हमरा स्कूल एक दोस्त है, हमार सब्जेक्ट पूरा नाहीं भवा रहा ना, ई बरे आए रहे, इनकर कॉपी ले सब्जेक्ट अपन पूरा करी। हियाँ खेतवा में? खेतवा में का, घर हेरे नाहीं पाए, तो खेतवा में चली आए। दीदी, ए दीदी, तू जा घरे, भाई, अब शाम का तोहार सब्जेक्ट पूरा कर देब। ठीक बा भैया। हाँ, जा। जा। ई तोर दीदी अहिन? और का? सब्जेक्ट पूरा करी आए रहेन खेतवा में, घरे काहे नाहीं आइन? और का, वो हमार दीदी, हम उनकर जो है भाई। तो हम कहती घरे काहे ना आइन, खेतवा में कैसे आइन, कैसे जानिन कि ते खेतवा में बाटे? अरे भैया, जब घर ना रहो, तो खेतवा में आई गई। लेकिन हम उससे नाहीं पूछिन, हमसे मिलबे नाहीं करिन। अरे, तो का जे जाए, तू वकील हो तू? वकील नाहीं आई। हाँ। तहार पगलाई जाए ना। बताओ, तू अपने खेते में पूरा बाल बीने थे, दूसरे से बिनवावत है। और का? अरे, चोरी कर जात ना दूसरे खेते में, अपने खेते में नाहीं। तब जाए दूसरे वाले में बीनी। तै का चाहत है? हम बाल बीन के अपन सपना पूरा करे चाहत है माई। सपना पूरा करबे ना? हम खूब अमीर बने चाहत है। हाँ, तो अपन खेत छोड़ के जे दूसरे खेते में बीन। हाँ। दूसरे खेते में नाहीं, चल घरे। दूसरे वाले में बीनी? हाँ, दूसरे वाले में जो। पागल नहीं ते। पता नहीं कहाँ भगवान बैठाए रहन, जवन एका हमरे कोखी पैदा कर देन। जिंदगी में जान लख हमका भूजत बाटे, जवन काम बताऊँ ना कुल उल्टा ही करे। दहिजरा क नाती। का दोस्त, आ गया? तू डराई गया का? हाँ, हम सोचे जौने गेहुआ है, वो आ गया। तोका बतावे कि नहीं, तू अकेले चला आया, तू दोस्त ना हो, दगाबाज है। हम दगाबाज ना होई, हुआँ तहार माई खदेर दीन त का करी? तू अपन सपना पूरा कर लेबा, हमार सपना भाड़ में जाए। नहीं, तहार सपना पूरा है, तू हमरे साथे बटा। दोस्त, जल्दी जल्दी बिने, काहे कि जानता, अपने से कि ज्यादा समय नहीं बचा बाटे, एक करोड़पति बने भी दे। जानते हैं, जब हमार बियाह हो जाए ना, हाँ। गेहूं बेच के ना, तोरे लिए रसियन बोलाब, तू रसियन साथे मजा मारे यार। दोस्त, तू हमें इतना माना था? और का, तो का ना, हम छठ छठ रसियन मंगा देब, अपन लइके नाचा, खेला खाया, मौज मारा। हाँ, जल्दी जल्दी बिने। बिने। जल्दी बिने। कौन है रे? हे, हे, हे। हे पगला। का बा? अरे, जौने खेतवा हवे, बोझ लइके आवत बाटे रे, कि हवा में लागे मारे उ तोके। तोहिन त कहू अपने वाले में जिन बिन, दूसरे वाले में जा। अरे नदी गाड़ू, तोहार ऐसे कमोई बाटे, काव करी, हम परेशान हई तोसे। माई, तू चुप रहा, ना अपने में बिने देबू, ना दूसरे वाले में बिने देबू, तब कहाँ बिने जाई? अबे अगर पकड़ लेना, तो हम मुँह के मारे, तब जान जाबे जब हाँ, तो जब पकड़े तब ना। दोस्त, ए, हाँ। तो सुन लिया, अपना से एक करोड़पति बने से जानता के रोकत बाटे? हाँ। तहार माई रोकत है और क्यों ना आई? ए करियऊ, हे जौन देखत है ना, आँखी में तोहरे डाल देब, अपना त बर्बाद हइये है, चूल लटेरा हइये है, हमरे बेटवा चोर बनवावत है। ए देखा, तोहरे बेटवा के हम करोड़पति बनवावे वाला बाटी, बाल बीन बीन। तू ही बीना, आ करोड़पति बना, हमार बेटवा ऐसे करोड़पति रहा, देखा। करोड़पति बा और रहबो करे। माई हमार, तू बात ध्यान सुन ले। हाँ। तू या तो अपने वाले में तोरे देबू बाल, या ते मुन। चल, जितना घरे गेहूं बाटे ना, हाँ। कुल बेच के तोका दई दे, तो करोड़पति बन जाबे। चलता है घरे। नहीं, हम गेहूं बेचे ना बनब, हम बाल बिने करोड़पति बनब। देख लो दोस्त। भैया, अरे देख लो भगवान। तू बिने, बिने, बिने। तू सुनो तो बाटा कि नहीं? तू बिने, बिने। चल घरे। अरे, हमरे के झाड़ के लगे का करता है? अरे रे, आवत बा बेटवा, तू भाग चला। हम ना जाब। अरे, वो चिल्लात बाटे। कहाँ तक आवत बा कटहरी एक लगा। अगर भाग लेबा त करोड़पति न बन पउबा, और तहार बियाह करे के जौन सपना बा, उ कब्बो न पूरा होए। हम भागब ना, हम डटा रहब। तू हमरे बेटा बहकउबा, तू हमरे बेटा बहकउबा, हाँ? हे काकी, हे। का? तू हम जिन मार, हम तोरे खेत में नाई बिनत बाटी, हम चाहो जौन करी, तोसे कोनो मतलब। और का? लेकिन तै जौन हमरे बेटा बहकावत है। ए नीन के लड़कियन जौन का हम बहकाउब, एकत हम करोड़पति बनब, करोड़पति। अरे ओकर दिमाग कम बाटे, उ नाई समझते का चीज सही है, का गलत है। तोहरे दिमाग बाटे तब ते आज ले इतना गरीब परी बाटू। हम गरीब हई, हाँ। चल त तहुक मारी हम। हम ना जाब। अरे वो आवत बोझ लाई कब्बे मारे ही टंगरी तोड़ देता हार। जब हमका देखे तब मारे ना। चल घरे पहले, चल, चल निकल, चल। जा सारे भाग जा, कब्बो न करोड़पति बन जाऊबा और तहार शादी करे के सपना ना चूर चूर हो जाए।